हरे ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मार मार के घुमाब गौआ गौआ राजा जी, हो मार मार के घुमाब गौआ गौआ राजा जी। यह दे अपना बैठ के गाना गावत है, हमरे शादी बियाह के तिनको चिंता नाई है। मने कहूँ से रिश्ता पानी आई तब्बे तो बात आगे बढ़ी कि अपने जाई केहू के गोड़े भहराए परी। नाई नाई, तू रिश्ता अगोरो, हम तो लव मैरिज करबै। लव मैरिज ठीकै परी, काहे से चेहरा जौन मेर है, देख के अरेंज मैरिज होबे न करी। मने सबकै बियाह हुअत है, सभे अपने मेहरारू का मोटरसाइकिल के पीछे बैठाई के घुमावत है, और तू चाहते नाई हो कि हम घुमाई। सदिया के पहिले चाहे जहाँ बैठाए लियो झिनकू, सदिया के बाद तो मुड़वे पर बैठी। कौनो फर्क नाई है, बस बियाह होइ जाए कौनो मेर, कौनो लड़की से। बियाह बियाह तौआन है, अबहीं जानत नाई हुइहैं लड़की में छोटी के मांतर लागी कि बड़ी के। यतना तो जनते होई। मने हम पागल बौरहा लागित है तुहें? अगर छोट लड़की ही तो छोटी ई के मांतरा लागी, और लड़की अगर बड़ी ही तो बड़ी ई के मांतरा लागी। हमरे लोग पढ़न ई कुल जानी न पायन। पहिले हिंदी मीडियम रहा ना, ये इंग्लिश मीडियम पढ़े है, यही के नाता इन्हें ढेर जानकारी है। ऐसन है, लगन होइ गया है खतम। अब काल से खुलत है स्कूल, कुछ पढ़ लिख लियो, अब अगले साल तोहार बियाह होइ जाई। हम ना पढ़बे ए बप्पा। ई तो बिल्कुल हमरे प गए है। ई का है? पढ़ाई लिखाई के ऐसिक तैसिक, छोलब घास चराइब भैंसिक। उहे वाली हाल होई झिनकू, जाने रहो, बिना पढ़े नर पशु कहावे। हम पशु तो होबे करी। आय, ई कैसे? कब्बो कब्बो अम्मा हमरे कहा थिन, "तै तो शेर है शेर", तो शेर पशु मा जानवर मा नाई आवत है। और रही बात स्कूल के ना, तो हम ना जाबे पढ़े। स्कूल ऐसन जगह है कि महतारी बाप का लूटा जात है और लड़कन का कूटा जात है। हाँ, बात मा तो दम है। हाँ, तब और का, आजकल स्कूल वाले स्कूल कम दुकानदारी ज्यादा करत हैं। स्कूलवे मा ड्रेस मिले, स्कूलवे मा कापी किताब मिले, स्कूलवे मा टाई जूता मिले, स्कूलवे मा सब कुछ मिलत है। अब स्कूल कम बाजार ज्यादा लागत है। हमरन के जमाना मा बढ़िया रहत रहा। हम्मे एक ठो बात याद आई गए। एक दाई बनवारी भैया कहिन, "अल्ली बे नगारा, मास्टर साहब मर गए, स्कूल है हमारा।" बेचारे इतना बुरा मारा गए रहे कि 3 दिन बुखार पे चढ़ा रहे। तू थर्मामीटर लइके नापे रहे हो कि हमरे बुखार रहा? बनवारी भैया अपने तो बतावत रहे हो। शुक्र मनाओ, वह जमाना मोबाइल नाई रहा, नहीं ते सारे वीडियो बनाए बनाए वायरल कइ देते। यही बतिया पर हमार देहिया जर के अंगार होइ जात है। पढ़े खरती घरा वाले भेजत हैं यही के नाते। नाही, उ बात नाई है। रतिया भर पानी बरसी और सुबेरमा स्कूलवा जाए के टेमिया पा बंद होइ जात है। देहिया जर के अंगार होइ जात है। अरे, अबहीं पढ़ाई मा दिक्कत है, अब तो आधा ज्यादा सब ऑनलाइन पढ़ाई होइ जात है। यह मोबाइल के जमाना मा पहिले 2G आवा, फिर 3G आवा, फिर 4G आवा, अब 5G भी आवे वाला है। और हमरन के जमाना में न 2G रहत रहा, न 3G, न 4G, न 5G, खाली रहे गुरुजी। एक थप्पड़ के मारे सब नेटवर्क पकड़ लियत रहा। बनवारी भैया, मास्टर साहब झिनकुआ से पूछिन कि अगर कौनो मुश्किल में फंस जाओ तो का करबो? तो झिनकुआ कहिस कि हम जाबे बड़कऊ किसान हियाँ, उनके हियाँ हल है। अरे, मुश्किल में पड़े वाला हल के बात करिन होइहैं मास्टर साहब, खेत जोते वाला नाई। तो जैसे बाप वैसे पूत। रहि गयो तुहूँ जस भगवान बनाइन, खाली जनगणना मा गिनती हुए खरती आयो है धरती पर, बस धरती पर बोझ हो तुहूँ। अच्छा, तुही बताओ बनवारी भैया, हमरन का जवन मास्टर साहब पढ़ाइन रहा, चला गए सऊदिया, नाई तो पूछित उनसे कि मास्टर साहब हो, ई जवन आप साइन, कास, थीटा, अल्फा, गामा, अदरक, लहसुन जवन पढ़ाए रहे हो, एका इस्तेमाल कहाँ करे क है? आधा जिंदगी तो बीत गए, कहूँ उपयोग ही ना भय। काव कहो, मास्टर साहब सऊदिया गए हैं? ऐसन लागत है जैसे पासपोर्टवा तू ही बनवाए रहे उनके सबके। बनवारी भैया नाई जाने, मास्टर साहब कहिन सुखे भैया रुको, आइत है 2 मिनट महिया। 20 साल होइ गए नाई आए बेचारे, अबहियों तक नाई लौटे। हम तो कहत रहन ढेर मोहब्बत हुए ना, तो जाओ मिलि आओ जहाँ वही गए हैं। अबहीं सदियो बियाह नाई भय है सुखे काका के, अबहीं कहाँ जइहैं? बनवारी भैया, झिनकुआ सही कहत है यार। अब हम आपसे सीरियसली कहित है, कौनो ऐसन जुगाड़ लगाओ, केहू के हाथ पाई जाई यार। एक काम करो सुखे, तू या तो मेहंदी लगावे का या तो चुरिया पहिरावे के दुकान कइ लियो। लड़किन के लाइन लागी, तमाम हाथ पइबो यार। हम्मे तो लाग है कि रिश्ता वाला हाथ के बात करत है सुखे भैया। देखो कुछ महकत है, देखो कुछ चढ़ाए तो नाई हो चूल्हवा पा, जरत है कुछ हो। देखी तो दाल चढ़ाए रहन चूल्हवा पहिया, उहे जरत होई। हम्मे तो कुछू नाई जरे के महक आवत है बनवारी भैया। यही तो कला है सुखे, बाकी सब विज्ञान है। अच्छा, भौजी के यहाँ रहे मा तुहें परेशानी रहा। बनवारी भैया, तुहसे बताइत खाली नाई है, हमरो सेटिंग है, लेकिन हमार मोहब्बत काला धन के तरह है, कहूँ खुलासा कइ दियब ना तो हंगामा होइ जाई। हम जानित है हरामखोर साले, आजकल तोहार आना जाना पुरबहा के मोहल्ला मा ज्यादा है। अधिक जानकारी के लिए हमसे संपर्क करें। बताओ तो कलुआ, इनके कारनामा, कहूँ हमार पत्ता साफ करेम तो नाई बाज है? अइसन है बड़का बप्पा, जवन बतिया जात रहन तुहाँ बतावे, याद तो रहा, लेकिन भूख बड़ी जोर के लाग है, भुलाई गयन। तब बताओ कैसे याद आई? कुछ खवावो पियावो तो याद आई जाए। चल अच्छा, 10 रुपया लइ लिहे, कुछ खाए पी लिहे। बताओ। बड़के बप्पा, ड्राई फ्रूट खाबे तब याद आई। ई ड्राई फ्रूट का हुए? काजू बादाम खाई कहत है, यानी खर्चा ढेर आई। अच्छा चल, 50 लइ ले और का। ना नौ नगद न तेरा उधार, हम्मे अब्बे चाही। चल अब 50 पाई गए, अब बताओ। हाँ, अब यह थोरे थोर याद आवत है बड़के बप्पा। कहे के मतलब अबहीं और चाही। अच्छा ठीक है, हले 10 और ले। हाँ हाँ, थोरे थोर अबहीं और बचत है, पूरा नहीं याद आवा। अबहीं और चाही। ले भैया, यह 10 रुपया औरो रहा, ले इहो लइ ले। पूरा तो अबहीं नहीं याद आवा। लियो, अब कौन पता याद आई जाए। तू तो कहत रहो बनवारी भैया उहै आखिरी रहा, अब कहाँ से निकरत है? उहै 10 रुपया चोर जेबिया म धरे रहन। थोरे क और बचत है, याद आइन गए है, जान लियो। लियो भैया, 10 और लियो, लेकिन याद कइ के पूरा बात इनके बतायो हरमेऊ के। संपूर्ण जानकारी के लिए 10 रुपया और आगे बढ़ाएं। ले भैया, 10 और ले। तू तो बनवारी भैया कब्बे नाई कहत रहो कि यह 10 रुपया बचा है, तब कहाँ से निकरत है ई नया नया करेंसी नोट? तै नाई जाने सारे, मोटकी से चोरवाई के पैंटिया के बेल्टवा मा घुरियसे रहन। कहो दहिजरुक पूत, तोहार तो हम मारब मोछिया उखाड़ लेब, तू कौने चक्कर मा हौ? अरे बाप रे बाप, बहुत तेज पिरात है, मोछिया उखाड़ लेहु। हम अब्बे कौनो कामे मांग ली 10 रुपया तो नाई निकरी। और पुरबहा के पोल लिहे खरती तोहरे पास लियो 10, लियो 10, लियो 10, फैक्ट्री लाग है रुपया का। अरे झिनकू क अम्मा, अरे छोड़ दियो, अब इस गलती ना होई। और जब हम आयन है अम्मा तो ये गाना गावत रहे कान के थे फोने पहिया, कहत रहे ले ले यह सेंट गमकौआ राजा जी, मार मार के घुमाब गौआ गौआ राजा जी। आज के बाद घूमे लायक रहिहैं तब ना घूमिहैं।